काव कहत हऊ, अकेले यहाँ छोटका, अउ तोहार बड़की जिज्जी काव करत यहाँ? ए बड़कऊ, अब तुमसे का बताई, बड़की जिज्जी से कहा चला, आवा चली खेतवा, तो बड़की जिज्जी कहिन चला आवत है, हमरे तनी ही मुड़वा में बड़ा दर्द हुअत है। तंची तेल धई के ठुमकली तब आई, तो हम कहा ठीक है, तब हम खेतवा आए हैं, तो अबहिन आए ना आए हैं, आओ चला आओ घर, तो वैसे ही नहीं बोले बतियाए के मिलत है कुछ, बड़की जिज्जी सूंघते रहत ही। अरे हमार छोटका, भले बताए दिहु हमका, यही टुबुलिया कोलिया आए रहे, हम आवत हई, ठीक है, रखो तू फोनवा, हम आवत हई, तोहरे ताई कुछ लिहे आई। ए बड़कऊ, अब हियाँ खेतवा में का लइके अइबा हमरे ताईं? आ कुछ लइके अइबा, अब बड़की जिज्जी आइ जइहें त पूछे लगिहें, त का बताउब? त जवन देखे तवन घरहिन दिया हमका, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, हम आवत हई, आवत हई हम। हाँ, त ठीक बा, रखत हई, आओ। घरे त वैसे ही नहीं बोले बतिया के मिलत बड़की जिज्जी के मारा। अब का बताई तुमसे बहिनी लगे, करे नाहीं चाही थी अस, लेकिन का करी, अतना नीक सुख भतार केहू और एक किस्मत में लिखे रहे। हमरे बड़कऊ जितना नीक सुख यहाँ, जितना सूरत यहाँ, कितना खूबसूरत है, कितना स्मार्ट है, लेकिन ये मोटकी भैंसिया के किस्मत में लिखा रहिन है। हमें तो भले दोनों भाई एक, लेकिन देखो ये हमार मनसेधू काला कलूटा एकदम काजनी कहाँ बूढ़ा गए रही हैं, जिनसे नहीं देखे लायक, नहीं सुने लायक। हमरो महतारी बाप लइया के हमार हियाँ किस्मत बोर दिहिन है कलूटवा के साथ है। ना कुछ दे का, ना ले का। हमार बड़कऊ हुआ है, इतना बढ़िया बढ़िया गिफ्ट दिए थे अपने मेहरारू का, हमरे बड़की जिज्जी का, इतना सेवा सत्कार करत हिन, तो अब का करी, झांसा में फंसावे के पड़ गवा। ए करेठऊ राम हमरे यहाँ ना कुछ दिए का, ना ले का, ना सांझ ना सवेरा, कौनो चीज के नहीं फिकर रहत है उनका। बस इहर उहर घुमंडा काटे के कह दियो, लफड़ई करे के कह दियो, बस उहे बा उनके किस्मत में। अब देखो अपने बड़कऊ के एक दिन फोन करके बता दियो, हम अकेले है खेते में, अब देखो आज ही हमार बड़कऊ। लेके पहला पहला प्यार भर के आँखों में हूँ मार, जादू नगरी में आया है कोई जादूगर, लेके पहला पहला प्यार। देखा लागत बा हमार बड़कऊ आइ गए, आइ गए हमार बड़कऊ। आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, आने वाले आ गए, चूड़ियाँ खनकी खनकाने वाले आ गए। ओ दिल मेरा धड़का धड़काने वाले आ गए, चूड़ियाँ खनकी खनकाने वाले आ गए। दिल में बेचैनी था, मन भी उदास सा, देख के तुझको गोरी चैन भी करार था। तेरी मेरी इश्क की एक कहानी बनेगी, जिसमें तू रानी मैं राजा बनूंगा। और बता छटका जियरा के अपने हाल चाल, घरे तो तहार हाल चाल पूछे नाहीं पाइत। ई जौन मोटकी बा गदहिया ना, ई बहुत शक करत है हमरे ऊपर, यही खातिर हम तोहरे जियरा के हाल चाल नाहीं पूछ पाई थी। अरे बड़कऊ, अब हम तुमसे का बताई अपने जियरा के हाल चाल, का बताई अपने जियरा के हाल चाल। बस तुमका देख देख के ना जियरा के हाल चाल ठीके करे रही थी। अब का बताई छोटका, बस वही एक चीज से हमहू बेबस रही थी, बेबस रही थी हमहू। कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। सास ससुर बिना ससुरा न सोहे, सास ससुर बिना ससुरा न सोहे, बिरन बिना, बिरन बिना नैहर न सोहे राजा, बिरन बिना नैहर न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। अरे बड़कऊ, लागत बा बड़की जिज्जी आवत है। चला तो घरे, अब हम कौनो न कौनो बहाना बनाए के आई थी। चला बड़कऊ, ना तुका अगर देख लीन है ना, तो तोहार तो जवन गत करिहे करबे करिहे, आ हमरो एको करम नाई छोड़ी है। अरे उ सब तो ठीक है छोटका, लेकिन अइबू ना, पक्का घरे अइबू ना, तुसे बहुत जरूरी बात करे का है। तोहारी रूप रंग देख के ना, इहे जान ले जियरा एकदम गुदगुद होई गए बाटे। हाँ, प्यास बहुत ज्यादा लग गया है। हाँ, प्यास बुझावे खातिर कुछ तो करही पड़े ना। हैं, तो तन गिफ्ट उफ्ट लेके आ ही, तो तू घरे आऊ जरूर, जल्दी आऊ। हाँ, हाँ, ठीक है बड़कऊ, तू चलो, चलो बड़कऊ, तू जाओ, घरे जाओ। तो आऊ जरूर। हाँ, हाँ, ठीक है बड़कऊ, जाओ, जाओ। हमार बड़की जिज्जी ना एकदम सीआईडी बनी रहती, सीआईडी। हैं, जहाँ मर्जी वहाँ पहुँच जइहें। अब तक इनका कपार पिरात रहा, अब देखो कस गौनई सूझा बाटे। हैं, गावत बजावत चली हैं मेरे डाँड़े। तो परेत ना इनके जुबान में पकड़ लिए कि कुछ बोल ना पावे, देखे आँखी से लेकिन काने से सुन ना पावे, मुँह से बोल ना पावे, गोड़े से चले ना पावे। कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना। भैया भतीजा बिना नैहर न सोहे, भैया भतीजा बिना नैहर न सोहे, नैहर न सोहे राजा नैहर न सोहे, देवर बिना, देवर बिना अंगना न सोहे राजा, देवर बिना अंगना न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। देवर बिना, ओ देवर बिना, अंगना ना सोहे राजा, देवर बिना, अंगना ना सोहे राजा, देवर बिना। देवर बिना अंगना न सोहे राजा। छोटकी बहिन बिना नैहर न सोहे, छोटकी बहिन बिना नैहर न सोहे, ननद बिना, ननद बिना गलिया न सोहे राजा, ननद बिना गलिया न सोहे राजा, कोयल बिना बगिया न सोहे राजा। ननद बिना गलिया न सोहे राजा। का भ रे दखिनाही, केस काँखै पादै लागे हमरे अउतै? अरे बड़की जिज्जी, का बताई, बड़की जिज्जी तो करिहइया नाहीं सोझ होत है। इहे निहुर के हम कहा लाव घसिया उखाड़ ली। ए जिज्जी तो करिहइया नाहीं सोझ होत बा दादा। अरे जिज्जी, अब जाए तनी सही लागत है। घसिया उखाड़िस ना दखिनहिया त बहिनी अक्का, हैं? ई मोर बड़की जिज्जी उखाड़ो घसिया, घसिया उखाड़ के तो बुलिया पे गांजी आए हैं बड़कऊ लइ जाए के। कहू बड़कऊ आए रही तोहार? हियाँ कब आए बड़कऊ? ए मोरी मैया, जिभिया आई तो, जिभिया हमका मरवाई डारी, भतार काटी, कट कुट के गिरी नाहीं जात। अरे नाही बड़की जिज्जी, हियाँ बड़कऊ कहाँ आई? हमरे मुँह से निकर गई कि मतलब बड़कऊ ना मिला रही तू का, हम तो लइ जा गांजी आए हैं तो बुलिया पे सब घसिया। हाँ, हम कह सोचे आवत होबू तो जान बड़कऊ का बलाए के लइके आवत होबू तो घसिया उठाए लइ जाइए ठेला पे लादी के। अब जिज्जी करिहाँ बहुत तेज पिराए लाग बा, बहुत तेज जिज्जी करिहाँ पिरात, हम जात हई घरे अब, बर्दाश्त ना होता है मोर बड़की जिज्जी, जाए दिया अब हमका। ठीक है, त जाए, जैते घरे बना हुए तो हम ललके से कह दिया उठाए दिया मुड़ा, हम अपने लेहे आउब, जाए। ठीक है जिज्जी। बड़की जिज्जी। का बहिनी ललका, का कहत हऊ? हमका कुछ दाल में काला नाई लागत है। कैसे बहिनी दाल में काला? हम नाई समझत हई तोहार बात। बड़कऊ आए रहे, तब का बात टल गवा, तब का बड़ी तेज करिहाँ पिराए लाग। अब अजियस त नाई लागत नहीं तेज करिहाँ इनका पिराए लाग। आ चल के गई जैसे फुर्र दे उड़ के, अस त नाई लागत बा कि इनका गोड़ा मुचका हुए। हैं दादा? हाँ रे ललकी, त बात त खैर सही कहत है, त का लागत है तोका? हमका त कुछुए नाई समझ में आवत है। कि जिज्जी, एक काम करो, घसिया पतिया के मारो गोली, तो इनके पीछा करो। हमका इनका कुछ चाल बाल कुछ अच्छा नहीं लागत है। कुछ बोलो ना, चुप्पे चाप बस इनके पीछे चलो। है कि ना चाहिए बड़की जिज्जी, आजकल हमका बड़कउआ के कुछ चाल ढाल सही नहीं लागत है। हम तुमसे कहे नहीं चाहत है, लेकिन तू अपने आँखी देखो बड़की जिज्जी, ये जब से घरे में आए हैं तब से कुछ ठीक नहीं लागत है हमका। बात तो खैर ते सही कहत है इस ललकी, हमहू का कुछ सही नाय लागत, लेकिन कैसे कही आपन दुख दर्द, कैसे कही आखिर, हैं? अब ते कहत है त सोचे के तो पड़बे करे कुछ ना कुछ। आज तो बूढ़ो के बलाउब आज, और देखा आज का दिखाई तुमका हम। हम एक दो दाई देखे के कोशिश करब, लेकिन हम टार मटोर लगाए थे बड़की जिज्जी, लेकिन आज इनके पीछा करे का है। ये फिर चल, काहे का देर इतना? धर्म तो कहूँ नहीं देखात है, देखो अपने कोठरियन तना है बड़की जिज्जी, धीरे धीरे चलियो। तोहार ई मंद मंद मुस्कान, आँख हिरनी जैसन, बाल मोरनी जैसन, एकदम नागिन जैसन कमर लचीली, इतना जानदार जबरदस्त लागत हो कि देख के ना मुँहे से अमृत टपक जात है, अमृत। सहिए कहत है, ई तहार मोछ जवन बाय ना, ई हमार जीव निकाल लेत है जीव। आ ई जवन टुकर टुकर हमार रूप निहारत है तू ना, इहे मना कहत है जियरा निकाल के दे दी तुमका। एक ठे तहार भाई जवन कलूटा राम है, हम तो कलूटा राम कहे काम का ना है। दहिजरो का पूत नहीं के, आ तू चुरैलिया, भत्तर गाड़ो, हमार एतना नीक सूख पतुआ तोका भगवती माई धरे, तू एकरे नगिनिया के कहे में लाग गए। अरे दादा, हमार सगरा, हमार सगरा बुढ़ापा सत्यानाश करे सी दहिजरा का पुतवा भगवती गाड़ा, नदी के गाड़ा। तार गाड़ा नहीं के, रुक जा तुहका कलूटा, रुक जा तहार, तुहका तो अब्बे हम बताई, तो रुक जा, आवे दे हमरे बेटवा का। आज तुहका जमन कुटाई कुटवाउब ना तुहिन जाना, तो तू नदी गड़ऊ, तुहका भगवती माई फूंका, इतना नीक हमार पतुआ है बड़की का हैजवा माई पकड़े, तू एकरे जुल्फाही के कहे में लाग है भगवती गाड़ू। अरे मोरे भैया, अरे मोरे भैया, हम का देखत है दादा, हमार किस्मतिया फूट गए दादा, हम का देखत है दादा, अरे दया। हमरा तो कुछ नाहीं समझ में आवत बा, हम करी तो करी का करी, का करी दादा, हम अपन जियरा कहाँ खोए दी दादा, अब तो हमें पनिया में लिखा बा दादा। ए बड़की जिज्जी, तुहका कुआँ इनारा लिए के कौनो जरूरत नाहीं है, ठीक है? कुआँ इनारा लिए जाए जाए इनके दू जने, इनके दू जने दुष्कर्म करे हैं, तू नाहीं करे हा, जौन तू जाए कुआँ इनारा लेबू, हाँ, इनके सबन का सजा मिले के चाही। अब बूढ़ा बोलो, बोलो, आज अगर ना बोलू ना, तो समझ लियो हमरे सबन के साथे अन्याय करती है, अन्याय तू। तो बड़की दुलहिन, तू एकदम रो ना, एकदम परेशान ना हो तू। तोहरे ताईं तो हम हई अबहीं जिंदा है ना, तहार तो हम हई ना, तहार जिंदा। अबहीं तो तहार तो हम खुदे पार लगाइ देब, एतना धरे उठाए है गहना गुरिया सब कुछ, हम एतना रुपया पैसा खुद अपने लगे धरी, तहार जिंदगी हम पार कर देब। इनका तो जवन सजा मिले ना, एका भगवान जवन देइहें तवन देबे करिहें, लेकिन इनका जवन सजा हम देब ना, एका इनहू सोचिहें, इनहू नदी गाड़ू सोचिहें। कुआँ इनारा लिए कौनो जरूरत नाहीं है। अरे मोरी मैया, अरे दैया, ई दिना देखस पहिले हमार परनवा काहे नाहीं निकर गवा? अरे दादा हो, इतना इतना बीमार रहत रहे हैं, कहीं परदेसवा से चला आवत नाहीं आवत रहे कब्बो। आज दिना सुखा सलामत करत खात है तो परदेसवा से आई गए। नंबरवा हमसे ही भतार काटी मांगिसी, वीडियो कॉलिंग करत रही दादा, हम नाहीं जानन का गुला खवावत है। अरे दादा, एक्को रुपया हमरे हथवा पे नाहीं धरिस, परदेसवा से आइस 4 साल बदिया। हम्मे का पता कुल यही के ढीढ़ा में भर दियत हुए रुपयवा पैसवा नदी गाड़ा। इनका बताई हम भगवती काटू, इनका बताई जुल्फा हव के, इनके वजह से हमार पतोह आज दिन ना मरे कंगार पे आइगे बाटे, मरे कंगार पे आइगे बा हमार पतोह। इनका तो हम बिन मौत मारब, बिन मौत मारब इनका हम। सासू अम्मा, हम तो तोहार बहुत सुंदर बहू रहे ना, बहुत सुंदर पतोहिया रहे ना, हमका मार देबू तो हम करिया होई जाब, चोट लाग जाई, हमका ना मारो सासू अम्मा। भतार काटो, अब बताई थे तुमका हम कहाँ कहाँ करिया करी तना ओका तुहिन सोचबू। अरे सासू अम्मा, एमन हमरे सबन के कौनो गलती नाहीं है सासू अम्मा, हम बस ये पोंछत रहे हैं, दीवाल उवाल साफ करत रहे, गिर गए, उतने बड़का आई गए और हमका थाम लिए बस, और कौनो बात नाहीं है, और कौनो बात नाहीं है सासू अम्मा। कौनो बात नाहीं है। अगर आज इनका बूढ़ा छोड़ दी, अगर आज इनके दोनों जने बूढ़ा छोड़ दी ना, तो आज से बूढ़ा का हमरे सबन त्याग दिया, त्याग दिया बूढ़ा का। देखित के करत है, देखित के करत है। भगवती गाड़ू नदी गाड़ू हैया काटू, तोहरे कुछ शर्म लिहाज बाय कि चढ़ा रहबा ऊपर आए, ऊपर आए चढ़ा रहबा, उतरबा करबा। मटकी, हमका बचाए ले अम्मा से, बचाए ले हमका।